River pollution is the contamination of river water with harmful substance from का हो दीदी, पढ़बै करबू का दिन भर बैठ के अड़ैचा पे? का भवा भौजी, कोनो काम बा का? काम त कइ चुकी हऊ है, झाड़ू मारे हऊ आधे जंगरे। अब बर्तन अबई माज के अउतई ते हई, कुछ और करे के होई बतावा, कई देई। कुछ करे के नाई बा, हई है जवन होई तोहरे तैयार होई जा। तैयार होई जे भौजी, कतौ चलई के बा का? हाँ, हाँ, चलई के बा है ना, लवंडा देखई। बहुत आइन है, जाए बिदा सकता ना, कूदी रहत हो। देखुआ रहत हन तोहे देखई बिदा। का भौजी, इतने जल्दी हमका खेद देबू का? अबहीं कौन जरूरत बा बियाह करे के? अबे हमार त लास्ट ईयर ग्रेजुएशन के एग्जाम बाटई है। जानत हऊ ना भौजी, बियाह शादी होए के बाद ससुराल वाले थोड़ी न पढ़ावे देत हन। अच्छा, तू पढ़बू का, मास्टराइन बन जाबू? बहुत अउबई क्या था, पैदा होते मन अपने माई बाबू खाए ले जाऊ। इहे ताना मारत जात हू, जनम चाहत रहे हमार माई बाबू मर जाए। जबान तो जिने लड़ाऊ। जबान जिने लड़ाऊ। बहुत आऊ है। अब तोरे सबके भरोसे है त जौने बोल देबू, ठीक बा, कई दे, कई लेब बियाह हंसी खुशी से, का करबै? का जरूरी बा नौकरी करे के बा तबे पढ़ाई लिखाई करी, अपने दिन रात बिदा न करी? का दिन रात बिदा जाए के हूँ त चूल्हा सहितबू, बहुत बड़े घरे ना कई देत आई है। यही त फुआ खिए शादी रहा दिल्ली में, सब फ्लाइट के टिकट कई देस, वहीं एयरपोर्ट भर नाचू। जाए नहीं पाऊ, पढ़े होतू त आज चली गई होतू। जरूरी बा मास्टराइन नहीं बना तब अपना त पढ़ू ना आई। ढेर बोलू त जिना गचर गचर, नहीं बा एक देबै। एक देबै। हन्न से, जा तैयार होई जा, लिपस्टिक पिपस्टिक जिन लगाऊ। जितना बड़की भौजी नाय बोलते, उतना तू रेल के धइने आवत हो। बोलबू का ढेर? खाई खाई के हाथी से भई आऊ है, अब जा उहू खा। पता न रखी कि खेद दई ही तोहई। पढ़तौ हऊ और उही हाथे खातौ हऊ। अरे राम हो राम, कहाँ से पाई गया ऊ हो? और उहे लड़कियां होइहैं हम ना भाभी के लियाए रहिन त खाई लागे। अच्छा, तोहे बिदाई रहा का खाई लागू? लई नहीं सकित का? लई नहीं सकित का? जल्दी से तैयार होई जा, उल्टा मत मूड जिन देखावा हमें। का तैयार होई बे जना स्टेजे पे चढ़ब अब वहाँ। देखई आवत हन जे हमें ऐसे पसंद कइले, कइले। अब चली सज धज के देखावटी करी क्या, जैसे बाई ऐसे देख लइहीं। आ का सजई के बे एम्मे? पढ़े लिखे वाली लड़की इतना सजती नाई। का करत हऊ हो दीदी? अरे मुरई रहा हमके काट दे, आवत जात हन देखे ओन्हई, सलाद उलाद काट दे, खाए पी ले जइहीं सब जने। हाँ, आवत त हन, देखे कहे है, जवन तोहरे होए पहिन के अपन तैयार वैयार होई जा। हाँ, तब का ना, बहिन इतना दिन से हमरे सबके मूड़े बोझा ही भई हइन है। हाँ, तब का, कैसन चना उना ले आई है, कहाँ से खोटू है? अरे, वही खेतवा में से खोटे रहे उनकरे। अच्छा, बथुओ नोच लिया आई है उ है। आ, होई गयो, अब तो नोच लिया, हमके साग पाते बिना होई जाए। हाँ, तब का ना, पता न पसंद करी ही कि नाई, खाई खाई के चावल हाथी भई हैं। आ, करे चाहे जिन करे, ही ना देना, गरीबे लायक करत है, जने ज्यादा दहेजो न देवे के पड़ाई। हाँ, तब का ना, जने बारात ना लेके आवे मंदिले, नंदिले में कह के हटा देवा जाए। तब का ना, के इतना टिटिम्मा पाले, हमरे भतारे कमाई खात अहिन है, बैठ बैठ के। कितना लखा है, नेका झउआ भात खात है, हाथी होई गई है। चला, जब तक रहिन, तब तक कमवा धमवा त करत रहिन, अब छोटका हमही तोहई करे के पड़े। अरे का भवा, हम सबे आपन अकेले रहब, ऐश करब। तब का ना, बहरे हम देख लेब, घरे में तू। हाँ, तब का ना देख लेबै। चला तब जा देखा, तैयारी वैयारी कई दे, जाई हम धोए काट दे ये के। अच्छा, खाना पीना पसंद आई है कि ना? पहले खाना पीना बनाई के रख दे। अरे पसंद का जना, बहुत नोहरे खाई नहीं पसंद करब तब। लड़किया देख ले, लड़की देख ले, बस होई गवा उतने में। चला ठीक बा, है का कहत रहिन है, पढ़ब लिखब बाबा, अब भाई हमार शादी जिन करा, वही हम कहे कि पैदा होते मन माई बाबू के अपने खाए ले जाओ। तब का न, अबे और पढ़ी लिखी ही। हाँ। भैया भौजी एक लिया के जाई का, ऊपर पहुँचाई देही। हाँ, तब का ना, कुल हमार सबके कमाई हमरे भतारे का, ए नहीं दुहिन्या आवत आइने, खाता हुआ निकल जउआ पहनता हुआ निक निक। अउ का कहत आइने, कतौ चलत हउ का भौजी, तैयार होइ जाई। हाँ, सकतौ जाए बिन उछड़ीन रहत ही। जहाँ कही द नाई जाए बना, उहूँ उछड़ी रही, "भौजी जाए दे, हे भौजी जाए दे।" हाँ। चला जाई तब कह ले बहिनी, बहस जिन करा ज्यादा। इनकर ते और हमरे लगे बैठ जात है ना, या तो हम ही आके बैठ जाए थे, इनका कपार पिराए लागत है, ऐसा लागत है इनके कपार बैठी है। जाई, बहुत आइन है। इन्हें तो कुल कमवा हम कराइब। अरे बेटवा, अउबा कि तैयार होत रहबा दिन भर? संझा कइ देता है, अब हाँ जड़ाई पलाई लागे त हम कैसे चलब? चला चली ना फट से। हाँ, और कैसो भी लड़की होए मान लिहे, अब जिन कहा हमें नानी के बा, मोट बा, पातर बा। चलो ठीक बा, हम जाते तनी अपन कोटी ओटी पहन लेबे। नाही, कोटी ओटी जिन पहिने, ऐसे चला जैसे बाटा। देखा था हम पुराने साड़ी पहिने हई, ऐसे चलता ही। लड़की पसंद आ जाए तब अपन जौन करे के हो करे ही। चला ठीक बा, तब फटाक से चला। हमहू केतना दिन जानत हऊ रड़ुआ बाई, सोचत है कैसे बियाह हो जात है। हाँ, तोहर भौजाई चली गई नैहरे, नाहीं तो हुक लिया चलित, पसंद कइ लेते। नीक नेवर हमहिन जौन देखब, देखब। हमार भौजाई लइके रहे कि तू लइके रहबू? चलत है हम अपन देख ले मेहरारू। हाँ, तो तू अपन पसंद कइ लिहे। हाँ। और ठीक से रहा कायदे से, ई नाहीं कि हुई हुला ला करी, मिठाई बिना जोर का सिखाई ले, खाई ले, तो नहीं आऊ देही उन्हन। हाँ, लेकिन एक हमें रस्सी दे दे, हमार पैंट बहुत सरकत बाटे। तो पैंटवा ढील वाला का पहिन ली है, जौन फिट रहा उहे पहिने होता। अच्छे से पौते ना है, करिया है, पातर होइ गई बाटे, पैंटवा ढील ना हो जाए। हाँ, जब खाबा ना तब का मेहरे के चलतन, वही हाल बा, मेहरे के चिंता में झुरान जाता है। अरे जब मेहर मिले तो मिले। सोचा अब नाई बाटे तब झुरान जाते, जब हो जाए तब कितना झुरा। तू अपने के ध्यान ही नहीं देता। चल माई। चला। हाँ, आओ, चल लेट करत हाँ। सलिए लेहे चली के रहाई देई। हाँ, लइ ले, नहीं तो जड़ाए ना का। चला बेटवा। अरे बाप रे, कहो मीठा उठा बा है कि नाई? अच्छा, उन्हें भी तो जाए पेड़ा खरीद के लेहे आई ना 2-4 किलो। अरे राम रे, तो उहे पूछत है गुड़ उड़ बा कि नाई? कवन कहल बहुत अमीर है, उन्हें भी काजू कतरी मंगावे के बा है। हाँ, तो होए का भेल उहे दई दुहु फोड़ के, चीनी दई दुहु। आज के जमाना में के चीनी पियत आटई है? गाँव में से पाउडर साउडर मिला रहा है, दई दुहु न उहे। चला ठीक बाटे, नहीं तो का पैकेट बिस्कुट मंगाए लेबै, पता न कब आवत जइहीं सभे। तो द पैसवा मंगाए लेत, हमें मंगावे में का जाता है, तोरे बच्चे से मंगाए लेत है, द पैसवा। इनकर फाड़ छितरा जात है 5 रुपया बिना। चल तू लइ ले, तू काहे न पैसवा पैसवा करे अहू। हाँ तो द ना मंगाए देई। हाँ, एके कुछ सेट कर दे बढ़िया से, हम लइके आवत ही पैसा। जा लइके आवा। इनके और बिस्कुट मंगाई दे, ऐसा ना इनका नंदोई आवत है इन्हें बहुत। हम तो सोचत हई होबा न करे तब आऊ इनका बिया। आवत जे बैठत जा। चला बेटवा। बैठ मम्मी। और भैया का हाल चाल बा? ठीक बा। अरे नदी गाड़ू आँख मारत हा, हमार यहाँ निर्बसियो छिनरी समझे है का? अरे दुल्हन, काहे के हमरे बेटौना के मारत हो? अब मारम ना, कूच देब वहाँ धइ के, आँख मारत है हमार। अरे आँख नहीं मारत, ओकर अँखिया ज्यादा फरकत है दुल्हन। तू तो और बेटवा के हमरे गलत समझ लेहु है। सॉरी भैया, हम सोचे आँख मारत है। ठीक बा, कौनो बात नहीं। और आवे में कोनो दिक्कत तो नहीं भवा? नहीं, तू ठीक है? हम ठीक है। अरे राम रे राम, आँखों मारता है। ए मम्मी, लड़किए बुलाए दे। अरे बुलावा तहिन तो का क्षमा पता तो का तहार। ए छोटका। पानी उनी पी ले तब छोटका। आ रुका भैया आवत ही ना। ससुररिया तो नीक बा मम्मी, तब तो हमार मेहररुओ नीक होए। आए तब का, नीक तो होबे करे। हाँ, हम तो सोचत है कब देख ले। अगुआ बताए रहन बहुत नीक बाटे लड़किया। ला अम्मा पानी वानी पिए। ला पानी ले। हाँ, लेते हैं। और नंदोई कैसे है? एकदम ठीक है। कैसन बहिनी सब जनी आवत हो, पीट देता हो। कैसन? लागत हम लाते का। हाँ, तोहरा सब कोरी की हेरे बाज हवे, का जाए जनी आवत, जन थबड़े आवत रहा। आँख मारत है ना आँख हमें। मारत है, पहले पूछ ले चाहे, हाँ, तोहर बेटवा का आदत बा, ओकर आँख फरकत बहुत तेज। सब जनी का आँखें मारत बड़ी नीक नीक हो। मुँह बा देखे ले आँख मारत तो हई। आई है लड़की देखे, कायदे से देखावे को देखावा, नहीं चली जाई। बीमारियो बा है क्या अम्मा? तू कुछ बोलत ना आई हो। बीमारी में दुल्हन उनकर आँख बहुत ज्यादा फरकत है। अच्छा। ओकर आदत बाटे बचपना से ऐसे ऐसे करत रहत है। बाप रे। हमार लड़की बुलावा, हम जाई। अच्छा, लड़की बुलावा देखी, नहीं तो चली अपने घरे दुआरे। संझा होता वहाँ जड़ाऊ लागे। जा लड़की लेके आवा जल्दी से। बोलाए देते, ले नंदोई पनिया पी ले। हाँ, पीब है ना, घवाई दो तू सबे पी के। जा, तोहर पनिया न पीही। तू आए हो, तू देख ताक ले रहे हो, तू का हमें मरवावे लिए आए हो? हाँ, तो का उनके ओरी लखै लागत है? तोहे कहे तरे मुड़ी के बैठे रहत है, तू लागत है सबको ओरी आँख मारे तो मरही ने। तो केहू आवे तो देखी ने, तब कैसे बोला बतिया? हाँ, बोला बतिया सरहा जाहिन तोहार। तब उन्ने के लिए चला। हाँ, तो बाद में आँख मारा, यहीं आया था। अब हम केहू कोरी देखब ना। आ लड़किया, ये देख लेबा ना तो कैसे बियाहवा करबा बिना देखे? मार देता। हाँ, देखा। तबने कहा देखब। मारे दे, कुल मिले मारे दे, अरे बाप रे। ए बिट्टी। कैसन रे आँख मारत है? अरे, हे राम, उनकर आँख फरकत है। कहत है ना देखब, जबरी देखवावत हऊ। ए भगवान, तोहे ना के लिया ही आए, हमहीं आए होइत तबो देख के चली गए कान सुन्नु है ये। एक काम कर ना, तोहई सबे देखुआरी कइला आपन जानू। ए ससकतऊ जना तोहन के देखी, खड़ी होई जाबू त नाम आबू का? तू सब ही देखा और देखावा। खड़ी हो भौजी, ससकतऊ हिम जगह है, ये ना आइने। जा, जा, तू से अपन काम कर, बतियाए लेबे हम जौन बतियाए के होई। काने से खून निकलत हमरे। जानत रही। सॉरी। अब लड़की हवे, आँख मरबत मरबे के रे। अरे मोरे माई, ए भौजी, ऐसे ही आँख मरी, नात रिश्तेदार लिया जाब, सब कहे हो तोहार भतरा में आँख मारा था, कितना बदनामी होए। हमहू आए पनिया देव आए मार दे। ये तू सब अगले पगले से मार बियाह करावता हूँ, आँख मारे वाले से। अते का होई जब आँखिया उनका फरका था, ठीक हो जाई, तो हो जाई हुस्न का परास हो हे राई। हाँ, तब का ने? हाँ, उ बड़ी बड़ी हम ज्यादा खुश होई तो ज्यादा लपलपात है। ए दुलहिन, ऐसा लड़के तू हेरबू साइकिल लेके तबो न पाउबू। हाँ, तब का ना, अम्मा बड़ा निक बाहन तोहार बेटवा। देख ले अच्छे से। अब तुहूँ देख ले, कहत रहा चल भाई अब हम ना देखब, लात खाब का? हाँ। देख ले, ए देख ले, नंदोई, देख ले अब। तीन नैयत लतिवाई बाबू, अब केहू ना देखब। अब ना मारे, अब जान गए बे ना, अब ना मारे, देख ले। ना मार जाब, खूब अच्छे से देख ले, नहीं तो कहबा कैसे भी बांध दे हमरे गटाई। देख ले तो कहे ना। अब हम मारब बाबा। ओनहु को आँख मार दी है, दत्त अपने मम्मी को आँख मार देता है। देख भौजी, आँख नहीं मारत हन, तोहर सबे के फरकत है उनकर बहिनी। तोहर सबे के सोच गलत बाटई। सही बाटई, अच्छा बा, हमेशा आँख मारत रही हमें। हमहू इनका कोनो काम कइके आँख मार देब कि झूठा है तो समझ जइही अपने। मतलब इनसे ना बात करे के पड़े तो आँख मार मार के करे के पड़े कि ना? हाँ, मैसेज कइल हूँ। तू का झाँकत हबे गिए? तोहे सबके लड़किया पसंद बना दुलहिन? हाँ, हमें बताबू तो लड़किया कवन है? इहे, इहे, मोटकी। हाँ, ठीक बा, निक बा हमें। हाँ, तो लेकिन हमें नाहीं निक बा भौजी। हमें लड़की पसंद बा। है। हमें चाहे मोट रहे तब और निक रहे। हला दुलहिन, हमें पसंद हो तो कंगन ले ले, हमार खानदानी कंगन हो। नाही बेटवा, दोनों दे जात हला। एक दे रे मम्मी। तू तो कहत रहू बहुत गरीब है, सोने कंगन पता ना, तो नैहर के ना थोड़ी ना है ना। हला हे घड़ी वो ले ले। अरे पहले हमें बतिया दे रहे हो, तू पता चला एकर कतौ और चक्कर होई। एकर लगा ले अपने हाथे। चला, हमें सब लड़की पसंद बाटे, रोका कइ देता ही, अब जल्दी से चट्ट मंगनी पट्ट बियाह करू। कैसन बा घड़ी वा कंगनवा? नीक बा है भैया। तोहसी के बोलत बा? निकारा जिन, ई शुभ कंगन हमें पतोहू के हमरे हाथे में जिन निकारू। मम्मी, मेरे को नंगा का हो हमरे? सुइया सामनवा घर में तेहू जिन। चला दीदी, चला। नहीं, अब हमरे संगे रही की? अरे, अब हंस तोहरे संगे न रही, बियाह शादी हो जाए तब पगले काहे का? बिहान चल जाए जौनपुर, मैहर देवी मंदले, मुही बियाह होए। ए भौजी, हमार अगले पगले से बियाह करबे? अगल पगल थोड़ी न है। जात कंगन दे दिया हन, अब कई लेत ही मऊ। ए हो, हम तो निक नाई लागे तो। नीक लागत है। ए दुलहिन, ऐसन कर तू, तू हट जा, तू दुनू जनी, हमहू हट जात है, बोल बतिया ले आई। हाँ, तब पर अकेले में चला। आवा, चला हो छोटका। चला। आवा अम्मा, घर में चली आवा, वैसे ही। खाना उना खाओ? नाही, अब इतना ही खाए, जोहत रहे, तू सबे आवा खाए ले, भौजी कहे वो सबे खाए ले ही, तब खाओ, नहीं चुक जाए तब। अच्छा, एक बात बताओ, हम तोहे पसंद है ना? देखा, तुम्हें पसंद त है, बस उहे तोहर आँखई भर फड़कत है। अब कई लेत ही शादी, अगर नाहउ पसंद रहबा त का कई सकित है? हमार भौजी लोगे दूसरे जगह थोड़ी न कई देही। बस एक शर्त बा, हमार मान लिहे, मैं शादी के बाद पढ़ाई लिखाई दिए, हम पढ़ाई चाहित है, कुछ आगे करई चाहित है। ठीक बा, हम तोहार सपना पूरा करब जानू। ई बताओ, तोहे चूड़ी और घड़ी कैसन लगा? बहुत अच्छा लगा। अब तू सब इतना प्यार से लेके आई है, त अच्छा ही लगे ना। हाँ, तो ठीक बाटे, अगर तू और पढ़े चाहत हो, तो हम तोहे पढ़ाउब बियाहे के बाद। तो हम बताई दे, तोहे खाए ओए में का पसंद बा? अगर हमें कुछ ना आवत रहे, तो सीख ले भौजी लोगन से। तू खाना बनाई लेतू? कुल बनाई लेत हम। तब का दिक्कत बा? जवन सबके यहाँ खवात बनत है, उहे हमरो यहाँ खवात बनत है। कौनो अलग से थोड़ी बहुत होत है, आलू पूड़ी कभो काल खाइत है, कभो मशरूम के खाइत है, कभो पनीर खाइत है, इहे कुल खाइत है और का। कहत है तू केहू और से प्यार त नाई करत रहा? नाही, पढ़ाई लिखाई में मनोमन को बहुत टाइम ही नाई मिला, का प्यार करब। लेकिन तू तो अपने दीदी के नंदिये के का नंदिये के? पटाए रहा। ई कुल के कहत बाटे? अगुआ हल्ला कई दे रहन पहिले ही। तू आपन बतावा, कतऊ तोहार चक्कर त ना चलत बा? नाही, हमार कतऊ ना, हमें फुर्सत ही नाही बाटे एको मिनट का, चक्कर का चले। और चक्कर चलत रहत ही त के बा, माई बाप हबे नाही केहन चली न गई होइत। चला तू ठीक बा, टेंशन जिन ला, जितना हो सके उतना हम करब। पहले तू बतावा, पढ़उबा कि नाय, प्रॉमिस करा। हम तोहें पढ़ाउब। चला ठीक बा, तब हम तोहिन से शादी करब। ठीक बाटे, मम्मी काल व्यवस्था करत हइन, कहीं ना लड़के लड़की अगर पास होई तो हम मंदिर में काल मैहर देवी चल बियाह कई दी। ठीक बाटे। ठीक बा, आवा। अरे राम हो, अरे, अरे। लड़किया लड़की मिल लेहन का? अबे त कहत रहो बियाह न करब, बियाह न करब, ई का होत है हो? अरे तै हमार दुल्हा हन, अब चाहे जवन करी, ऐसे बियाह हो जाए, हूँ आई जाबू का रूमवा में खटखटावई? के हव? खटखटावे आई जाबै। के हव ई? भाभी। बहुत जोर से मारिन हमें। हमरे सैया के तू मार दिहू ना कुरा पे। जब आँख मार देन त का कइ देई? कितना बिन हमरे सैया के मार दिहू? नंबरवा अपन दा, हम घरे से फोन करब जात है। चला, हम मिस कॉल मार देबई। चला, ठीक बाटे। मोबाइल वोबाइल ना बा भैया हमरे के यहाँ, मोबाइल देखे तो दे दे। चला, हम बियाहवा होई तो हम मोबाइल दे देब। हाँ, ठीक। सेबवा वाली। हाँ, एप्पल। हाँ। हाँ, तब का हमरे एप्पल देवई ही। चला भाभी, तब जल्दी कइ देना शादी विवाह। चला, चला भाभी, प्रणाम। चलत ही भाभी। जात हऊ का तो हऊ? मम्मी, पा लागी। चल रे भैया, बतियाए भे। हाँ, लड़की मम्मी बहुत नीक बा, पास बा। अरे तो ओकर हथवा छोड़ देबा, पकड़े रहबा, लियाए चल। अब मम्मी कबहूँ हाथ न छोड़ब, पकड़े है, छोड़े बिना थोड़ी न। अम्मा, हम तोहे पसंद हई? हाँ दुलहिन, पसंद हऊ हमें। हे चला मम्मी, तब। खाना बनाई लेथिन। पसंद रहो तबे तो कंगन पहनाई दे, ना पसंद हो तो चली जाए। भाभी, जात ही, कहू भाभी के टाटा कहि दिहू। चल भैया तब। चला हो। चला। चला। कैसे चला हो? तू कहाँ जाबू? अब कल बियाह होए तब जाऊ। नाई भौजी, हम जात ही। ए, रुक तू। आई हो मैया। गाँव देख का कहे, कहे कि भाग गई। चला तब कल न मैहर में आऊ ना, वहीं लियाए के आऊ बनाए। नाही, तू ना लियाई अउबा, वो से लियाई के अइहीं। मम्मी ही लागे लियाए चल, कैसे सब जने आई हैं? नहीं, छोड़ा ओकर हाथ तू। चल हो। अरे, हम तोहार हाथ ना छोड़ पाउब। हमहू तोहार ना छोड़ब। हाथ टूट जाए चले, हम ना छोड़ब हाथ। हे भगवान, छोड़ा रे दुल्हनिया। का छोड़ाई देई? लिया आई है वो बेल मोटेस। अब हाँ छोड़ावत जात हऊ, जिंदगी जनम बिना हम सबे बनाई जात है। तोहार बड़ी सरेख बा का, धई के लटक ले सौतई ना। छोड़ दा, का करे बदनामी करावत हम ना छोड़ब भाभी। हमहू न छोड़ब मम्मी। आई सुन, मैहर देवी में बियाह हुआ जौनपुर में, तब आए भियान लिया, एक दिन के तो बात बा, दुल्हन छोड़ दा। जा, जा, धा का? देखा था, आई हो, एक जात हीन। अरे, छोड़ा हाथ ओकर। हे भगवान। हाथ टूट जा चले, हम छोड़ब ना। अरे छोटकी, छोड़ाओ हथवा। अरे बेटा, आए। छोड़। आए। हे भगवान, पागल। हे भगवान हो, आजकल के जमाना जो अब बेटवा अपने रोकत नहीं है, वहाँ जुग जमाना, जुग जमाना करत हूँ। चल मम्मी। बा नाम कमाई आए यहाँ। उनके गहुआ देसवा का का इहे राम भरोस देखत है। हाँ, नहीं त बियाह इतना दिन तक ना करत रही, यानी आजे चली जाबू। चल घरे से। चला घरे में तक। चल। चला घरे में। अरे हे भगवान। अरे तू छोड़, तू हम अपन बेटवा लिया के जाते हैं। जाता का हो, हे हो? अरे हे जा। हमसे बियाहवा ना करबा। हमारी शादी में अभी बाकी है हफ्ते, चार महीने बीत गए, ये दिन भी हो जाएंगे प्यार न मैं तड़पाऊं। अरे राम हो, बिरहा गावे बैठी है दुआरे। अब दिन भर यही होए का? लइके बैठी हऊ, हदा निकाल के धई देई। हाँ, तब का ना सबके आँख होए। अरे भाभी, टूट जाए, ऐसे निकाल जात है। तबे तोहे कहत रहे, पढ़ लिख ला, पढ़ लिख ला। दई हऊ निकाल के धई देई, जानू। नाही भाभी, नाही, न देबै, कहे रहिन सासू माँ कि हमार प्यार है, पहिने रहू। अरे त प्यार हउवे, जब उनके यहाँ जाऊ त दई देबै। हाँ, तब का ना? नाही भाभी, न दई पाउब ना। कैसे ना दई पाउबू? बहुत आऊ है। कहे रही समाज के, भाभी, हाँ, तो अरे, छोटकी त और एकदम रेघनी भई बहाई है। निकाल दे बिट्टी, सब देखे कहे सोना चानी पहिने हइन है। अब जा काम धंधा कइ ला तू जानू, बर्तन सर्तन बाटे कुल माज धोई ना आवा। हाँ, तब का ना, अबे कामो तो नाहीं करे हऊ है, सबेरे के बैठी है। ए भौजी, एकदम उनका मिस कॉल मार। मिस कॉल मारी? हाँ। अबे आ जाई देख के गए न, अबे आ जाई मिस कॉल मार देई तो है। चिक चिक करे अहू ह, जा चुपचाप काम करू जानू, नहीं कपारे पे मत बैठा हमरे सबके। लड़की हऊ, लड़की के नइया रहा। हाँ, तब कने जा झाड़ू मारी आवा जहाँ बैठा रहेन। अउ वहाँ कुल बिस्तरा सिस्तरा कुल समेट दुहू बढ़िया से। ठीक बा भाभी, जाता ही। एनहू का सरिया पड़ के का रे छोटकी? पता नहीं क्या बौरा नहीं है। घड़ी देखा हम लेबै। कैसन हम लेबै? हम निकलवाए है। निकलवाए है का? काल के मंगी त कहाँ से दई जाए? अरे कैसे मांगी? वैसे सेम टू सेम नकली बनवाए के नहीं पहिनाए देबै। जैस जैस बनवाइही उ तब फोटो आउबे गे रे। तब छोटकी सही कहत है, तब एक काम कर ना, घड़ियो दे हम धई देई। नहीं, घड़ियो हम रख लेत ही। कैसन हम धई लेत ही, हम दा हमई। नहीं, हाला ला। रुक जा, रुक जा 1 मिनट। कम। अच्छा देख ला, चलाकी तो जिना करू जा। काजनी कवन मारता है हमरे ऊपर, आम फेंकत है खाई खाई के। अरे मोरी माई रे, 100-100 रुपया का आम लिया है, मोटका बैठ के चापत है। दे छोटकी एक कंगन जल्दी से। कैसन कैसन है? दे यार, दे हमारा भाई। मवा। नहीं। भगवान, टूटी जाए, छोटका दई जा। इहे गुस्सा लागत एक नाते। दीदी हो, ए नंदो। इतना जोर से मुड़े। दा। का दे वह लाई जाइन? हमार कंगन दा, नहीं तो हम काने में एक बाला ऐसे खींच लेब, कान सही तो दार देब। अरे हम ना ले है, ये तहन मार। छोड़ के लाई जाइन। छी, कहाँ उड़िए चली गई हमार, हट। लइके गइन दीदी, देखा तो हमार हाथ मुरे। हमार बर्तन माजे बिना बजाई देत गऊ, अपना सब जनी एक काम नाई करतू। के आम फेंके सा खाई के? हम का जानी, कौआ उआ गिराए होइही। अच्छा, आम कौआ उठा लइ जा, घर में रखा रहा। सुनित जेकरे ऊपर आम ऐसे गिरत खाया हुआ, दुइये चार दिन में मर जात है। चली, पता नहीं के गिराए देहेस। जौन बहकाई निकाले है, ई के बक्का है तारा है इनसे कि आम गिरे पे मनई मरी जात है, पेड़ में से तो आम गिरबे करत है। इतना जोर से हमार हाथ टूट गया है। कहाँ कंगनवा हमहू के नाई मिलता, ले चली एका रख देई।